हे अब पहुँच गए अपने घर। हट, हट रे, हट जगह। एक तो इतना ढेर के कुकुर जियाले हैं, कानी कहाँ का, तइक रोक नाहीं पावत है, ही खड़ा होके दाँत चिगार के कटावत है। अबहीं काट ले, दवाई ना कराए देबा, है जगाड़ू का आदमी कहाँ का। कहो मेहरारू ना देखे है का, कानी भया है जोन। हट, पीछे से आवत है, है जगड़ा काट ले वहीं। सील लोढ़ा जात कुटाई ल्या। हे बहिनी, सील लोढ़ा जात कुटाई ल्या। अरे जिन कुटावा त है, कूटा है तो जाती कहूँ और कूट लेबे। हे, हम अपने घरे पहुँच गए, अब जाई तई के मिल उल ली सबसे। अम्मा, सिल दी का? रहाई जा सिए के, अबहीं खराब कर देबू, बता लेत नाही। हाँ, जैसे तोरे सिल लोढ़ा जात कुटाई ल्या। ये कुटनी कहाँ से आवत है? अम्मा, कुटवाओ क्या सिलिया? हाँ, पूछ ले कितना हुआ, कुटवाई ली। हे बहिनी, सिल लोढ़ा जात कुटाई ल्या। जा हे लाओ देखा। अरे बुआ, तू ही कब से अपना आलू सिल कूटे वाला? अरे, ते हमको पहचान गए का? अरे, तोका पहचानब ना। तो बैठे थे। अरे, बैठ तू जिन। 15 घरे घूम घूम आया, पता नहीं के यहाँ साथे बैठत यहाँ, नीचे बैठत ही। जैसे लागत है छुआ छू, जैसे मंगतिन होइ गई। अरे, तो तू ई का करत ये है? अरे, थकी है तो बैठे दे तू बहिनी। बैठा, पर तनी दूरे होई के। हाँ, जना छुई लिया तोहरे। ई कब से ई सिलकुल कूटे लागू? का करी, जब का कहा थे, कुछ खाए पिए के ना अटता, तो हम कहे जाई, अब इहे करी। अबे भिखारी, अबे भिखारी बन के रहू। अबे ओहमा पैसो ना मिले, कम मिला है का? तोहरे सबके बहुत शरम लागत है, दू चार बोरा दे दे गेहूं चाउर। हमरे नाय बता, पेटे नाय भरता, एक मनई करबे का करे केहू। तो एक अब सिलकूटे पाक पूरा हो जाए। हम कहे कि अब कूड़त कूड़त निकली रहे गाँव में, तो हम कहे जाए के पहुँच गई अपने घरे, जाए घूम भी आई, इसे तो का पानी हमरे लिए पैसा लेबो कुटबू तो? चला, काहे हमरे ना लेबे? कितना कूटत हूँ? सिल कूटी थी 5 किलो के। अरे मेरे। एक सिल लोढ़ा कुटबू तो 5 किलो लो, पैसा देबू 100 रुपया ले, आ जात कुटबू तो 250 ले। गेहूं ले 5, का कहते हैं, 10 किलो। कुटावे की यहाँ अम्मा, तनिक कम उम कई दे, कुटवाई ली बुआ। ई ना कह दिया, चला हम दई दे पूरा, देखा तू सब हियाँ और हमका फ्री दई देत हन, कूट के चली आई थी। इतना बखान से हमका बोलावे पहुँच जात हन सब। तो तू ई धंधवा छोड़ दिया। काहे का? तोहर बहुत शरम लागत है का? हाँ, शरम ना है, हाथे में लग जात है ई। हाथे में नहीं लागत, ऐसे हम कूट दी थी कि हमरे आदत पड़ गई है हमें। चला सिलिए देखावा, आराम आराम कर ली। जा तू कुटाए ले भैया, हम का जो ले अपन दे दूँ इनका। चला, ठीक है। के चार, का कहते हैं, 5 किलो कहत हैं, 15 किलो इनका गेहूं दे दूँ, चाहे गेहूं ले लिए, चाहे चावल दे दूँ इनका, 4-6 दिन का खाए भी। यही बेरे तो हम आई इनके घरे, ताकि ज्यादा मिल जाए। चला ठीक है, चला वो देखाई सिलिए। चला ठीक है, चला। इहे अटे सिलिया? इहे या सिल। चला बैठत है। हाँ, आ ठीक से करू आ, नहीं पता लग कि अपने घरे आहा त ऐसे एड़ बेड़ के रख दी। का एड़ बेड़ कइट के? हाँ, ठीक से करू, नहीं फिर समझ लो, पैसो ना देब जा ढेर के। पैसवा कैसे ना देबू तू? तोरे घरा में से ले लेब हम। बढ़िया मतलब कि इहे करे आया है, तो कई दिन तो जा, अच्छा पानी लावा, गेहूं वहूं जा तौल के रखे रहा एक बोरा। जा। आ गेहुआ जाके तौलबू और पनिया हमका दे दे। गेहुआ अम्मा तौलत ही है। हाँ, पानी लाया, पानी ले आवा। नहीं, सिलकुटनी बनी है का? तो यही बोला तो। एक एक पोछा ओछा जाता समझू कि ना, इतना हम देखे यही। तू तो वैसे लपकत है कूटे लागू। हम तो कैसे से कूट दी रख के। मतलब तू सिलकुटनी बताई हम तो का? अच्छा, पनिया लेके आओ, धोई तो सिलिया, और कपड़ा वैसे ले आओ फिर। अब आज तो फंसी यहाँ, एक बोरा बिन लेहे जाब ना आज हम। कह दे चला दे, एक बोरा तो जाबे। कूद जल्दी जल्दी, जितना कुल घूम के ना पाए, उतना आज नहीं पाई जाए। कपड़वा और पनिया। रुक जा, धोवाई दिया। न हो, तू ही ला कूट ले, बहुत लबर लबर करत क्या है। का लबर लबर करती, हमको लागत है तोरे सहूरो नहीं आवे लागत है, हमरे के पहली नौती नहीं है, पहली मतलब कुर्ती नहीं है, पहली बार। अबे हम जब से निकली तोहरे घरे ही पहुँची। हाँ, हमरे घर तो का पहुँचे ही के रहनी। अरे कुटबू, अब देखी कैसे कूटत हूँ। कूटत ही, तू तो ज्यादा जिन बोलू, बता दे रहे भाई, कुटबो ना करबा, पहले चली जाब। सही कुटाती है? हाँ, सही कुटाती है, पीसे के बाद पता चले। और न सही कुट रहे, फिर से बोलाऊ। कहबे ना करबू हमका, तू बोलबू का? तू तो कल हमका सब बोलावत है ना, तब हम बोलाऊ। अरे, इतनी जल्दी जल्दी कुटा बतावा, हियाँ से हियाँ वहाँ जल्दी से कह के रख दी, जाती अम्मा फिर भेजबे भाई, तो जौन करती है ऐसे तरह। अरे अम्मा का करी है मैं? होई गई ना, अब लोढ़ा कूटे चलते हैं। कई दिन लबर लबर। ले, होई गयो। जा लेके आवा अब, एक बोरा गेहूं लेके आओ जल्दी से। चला घर में चलबू तब देब कि हियाँ लेके आओ, मुड़ो पर ले जाबू। घर में चली। और का, चला पानी उनी पी ले, फिर ले चला। चला, चलता ही, ए पकाव को हाथे ना, आलू उलू पीस दू, तई किरकिराए ना। चलो ठीक है।